57 साल इनका उम्र रहा। हैं? गए मशीन में बैठे, एक हफ्ता मसाज भवा, आइ गए 20 साल, 25 साल के उम्र देखात है। और इनके बताओ कितना उम्र होई? ए, तैयार रहो, आवत है, आवत है बुढ़वा, बिल्कुल रेडी रहो। हाँ। ला, ला, ला। नो, नहीं, कहूँ जौन है, ए, चाचा, का हाल? का हाल है? का हाल है? हाँ। ठीक है हो, हाल का है? अरे, हम कहा जन्मदिन ठाने हन, 2 रोज बाद, तब आजिन चाचा के बताइ दिया, सुइया के खाए खाए घरा हमरे। ए? हाँ। कुछ मुराही तो नाहीं करत हो? अरे नाहीं, चाचा। तोहार लोगन हरामी पंती बहुत दिन से जानित है, पुरनिया जानि हम्मे परेशान करत हो। मने चाचा दादा चाचा यही करे रहिगा है हम। यही करे? और का? ये कंठी कहाँ से बनवायो भैया, जौन पहिरो तू? हैं? अरे कंठी नाहीं बनवाएन, बप्पा बताइन ना कि जाओ कहे आयो, बताइ दियो कि परऊ खाए खाए हमरे खिया। हाँ। हाँ, तब कहाँ जात रहे वैती? अरे काका, पाए लागी, पाए लागी काका। ई दादा, ई पछुए भगवान हुई आए, ये सब हरामी लड़के जौन है, आज पाए लागी करत है। नहीं काका, तो हमन के बप्पा बोलत रहे कि काका तोहरे बहुत परेशान करत, हम सुधरित है अब ना धीरे धीरे। धीरे धीरे सुधार लाइत है अपने अंदर। अरे बाल बच्चे होई हैं, बियाह गवन होई, तब का मुराहिन करबे जीवन भर? ठीक है भैया, सुधर जाओ तो नीके है, और क्या कही जो है। ठीक है, तब जाने रहो, परव आवे के घरे। हाँ, हाँ, हम आ जाबे, तू ओकर चिंता ना कर। ठीक, ठीक, चाचा, पाए लागी। राज करो, राज करो। हंसत का हो, हंसत का हो? पिछवा का आवत हो हमरे? पूँछ लटकत है? हैं? ई के बांधा हो? ई के बांधा? हरामी पंती तू ही लोग करे हो, पटक दे खबहा या फूट जाबो। वो देखो, यही लड़किया तो हमरे बगलिन नहीं रहे। समझ गन। ई ढेलवा हुआ, ढेलवा और चिनगिया। अरे सार मिल जाओ तो एक एक जन का जौन मार मारब के खोना बोकड़बा बहुत होइगा तहार दबका। हवा है कही कि ये कहाँ सुधर गए बाप, वह है हम कही कहाँ सुधर गया इनके आए थे ताए थे। बूढ़ पुरनिया का परेशान करत हवा, आए? ठीक है, मिला तब बताई। अरे कहो हमहू जवान रहन, चर्र चर्र करत रही दिए हैं। आज तनी पुरनिया होइ गए तो आए हो, हमें परेशान करत हो। अरे मार डारा एक एक जन का, आप कोई छोड़ब ना, छोड़ब ना, बहुत होइगा इनका मजाक। मिला ये तब बताई इनके ऐसे तैसे। का बताई, मजूर नाही मिलत है गाँव मा, सब धान वान असो लागत है नाही कट पाई। बड़ी समस्या है, का कही। ए चिनगे, हाँ? एक बात जान लो। का हो? अब की चोरी धनतेरस से शुरू करो कि सालों माल चोरी चला करे। नाहीं तो धनतेरस से नाहीं माना जात है यार। हाँ? मेन जहिया जलजला दीपावली रहा है ना, हाँ, हाँ। वही दिन से शुरू करो भाई। अरे दादा, वह देखो, वह ककवा आवत है बे, ककवा। कुछ हेरो, हेरो कुछ। हाँ? आज तो इनका मजा ले लीन जाए। कुछ तो है ही नहीं है यार। एक काम करो ना, हाँ। आओ हम बताई था, आओ। अरे गुरु, लेकिन ई बताओ का करी हो? करे के है, यहाँ बताई तो। समझ गए? हाँ, हाँ, समझ गए। आओ, चलो। ए, चाचा, ए, काका, ए, अरे, काका, चाचा, माफ कर दो हम लोगन का। छोड़, छोड़, अरे, छोड़, छोड़। गलती होइ गई, काका। बहुत गलती होइ गई, गलती होइ गई? हाँ, माफ कर दो। सारे गलती करत हो तो माफ का करी? तू है ना माफ करबे, तू है ना माफ करबे, बहुत हरामी पंती तार हो अब नहीं करब गलती, काका, अब गलती ना होई। अब गलती ना होई, चाचा। गलती ना होई? हाँ, ना होई गलती। हम माफ तो ना कर सके, चाहे जो हो जाए। हाँ। ये करे, ए, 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 अरे, धोती खोले, ए, तारे धोती दे दो, नहीं मार डालब तू, हे। कर हो, अब का बताई बा? इनके बप्पा से कही, इनके बप्पा के लगे जाइत है, यही लागे। इनके बाप के लगे आज न छोड़ब ना, छोड़ब ना, चाहे जो हो जाए हो। देखो दादा, बूढ़ मनई के धोती खोल ले गए, धोती खोल ले गए, इन्ना छोड़ब ना। इतना हरामी लड़के हैं यही गाँव में, का कही, खाली पुरनिया होए के नाते तंग करत है। का बताई, हे भगवान, हमें 10 साल जियावे के होए, वैसे अच्छा 1 साल के लिए कहूँ जवानी दे दियो, तो इनका मार मार किचकिल निकाल दी तब मरी हम। का बताई, लेकिन अभी होई ना पाई लागत है। पहले के ऋषि मुनि हिमालय जाके जवान हो जात रहे, अब हम का करी, कुछ तो उपाय करे के पड़ी अब जो काका, है। पाए लागी। राज करो, राज करो, का हो गए जोधर? देख लो गाँव के लड़कन का हरामी पंती। का हो बताओ, गया? धोती खोल लेके भाग गया है ये दू जने, टंगैया उनका पूत हुए। हैं? ए, का कही जो है, बहुत, बहुत गलत होत है, बहुत गलत होत है। पुरनिया मनई ना रहे गाँव, उजरी जाई कि तब फांसी लटक जाई काल। नहीं उजरव ना, हाँ। अब पुरनिया मनई रहव गाँव में यहाँ। पुरनिया सब ये जब रहइ दें तब तो रही। बताओ, रोजे तंग करत है, सुबेरे बांध दें, पीछे जो है पूँछ, या जुन देखो धोती खोल लेके चला गया। अब बताओ, ई कवन हरामीपंती होय, हैं, गाँव वालेन का? हरामी तो उनरे हइये हैं काका, लेकिन अब जैसे पुरनिया होइ गए हो तब का करी हो जनता वही तो पुरनिया होइ गए भैया, नहीं तो जवानी मा इनसे डेउढ़ा रहन। अरे इन्हें ऐसे दबाई दे तो ची ची करते, लेकिन अब का कही, पुरनिया पे है जो है। अरे, सुनो तो। हैं? एक ठो स्कीम आवा है, कहो तो बताई। स्कीम? हाँ। का भक्कू, सरकारी पैसा मिले वाला है बुढ़ापा में? सरकारी पैसा ना मिली बुढ़ापा में। हाँ। उ तो जौन मिले के मिलबे करी। बूढ़ मनई के यहाँ जवान कइ दिए वाला स्कीम है। हाँ। ए, बौरहा बनावे आइ गो, बौरहा बनावे आइ गो हमर सुबेरे। जाओ भैया, जाओ भैया, काम करो, जवान मनई हो, तुहू मजा लेत हो हमार, तुहे नीक मनई जाना रहा। अरे सुनो, ए, मजा ले लाग गयो। काका, देखो, केहू के बताइत उताइत ना है, बहुत चुपगुप वाली बात है। इजराइल के नाम सुने हो? काहे नहीं सुना है, ईरान का चापे बहाए देत है शायद। को पढ़ा लिखा नहीं, बौरान। तब जनता है। आठवां पास है अपने जमाना। अब जब ई जनता हो, इजराइल के पास कितनी बड़ी बड़ी टेक्नोलॉजी है, हैं? है तो कुल बड़े जो है जानकार हैं। तो सुनो बताई, केहू से बतायो ना, दुई ठो मनई आया है इजराइल से, और वही लइके आया है जवान करे वाली मशीन। हमहू तो पैसा जमा कइ दिहा है वो में, जैसे धीरे धीरे उमर ढलत है, तो भाई हमहू तो जवान होए के है। जवान कइ देत है वो? हाँ, जवान कहत है कि जवान कइ देत है। कौन में? जौन में पहिले रहन वैसे पट्ठा? तब? हाँ। कोई का बनाइन? अबही तो केहू के बनाइन नाई है, हाँ। लेकिन जल्दिए शुरू कइ दिहे बनावे क, अभी पैसा इकट्ठा करत हैं खाली। कहत हैं जे पहिले पैसा जमा कइ दी, तेका सस्तम कइ देबे, नहीं तो 5 लाख रुपया मांगत हैं एक मनई के। 5 लाख भैया, हाँ। हमरे इतना नहीं है। 5 लाख रुपया नहीं, तो अबही जमा करबो ना, तो 50,000 दिए के पड़ी है, तो फायदा वाली बात है। तब अब हम जमा करा, तुहका भाई जवान होए के होए तो जमा कइ दो, और नाहीं जवान होए के होए तो कौनो बात नाहीं, हम्मे का करे के, अगर करे के होई तो बतायो, नहीं चली थे, राम राम। अरे सही कहत हो। हाँ, सही तो कहते हैं, कहूँ झूठे कहते हैं, हम खुद ही जमा करा 50,000 खट से। अच्छा, तो एक काम करो, हैं? पहले मिलवाओ हमें, देखी पहले उनसे बातचीत करी। फराड बहुत चलता है यह दुनिया में, जानत नहीं हो। फराड तो चलता है, लेकिन वो ऐसा ही है ना भाई, वो सबके लिए नाहीं है, बहुत कम लोगन के लिए है। तो मैंने का करी हो, तपस्या करबे तब मिली है। जैसे चुप्पे गुप में आई है, वो कहा के मतलब हाँ, वो तो आई है। या चक्कर पहले देखी सुनी क्या है जो है चीज की पैसा ऐसे बहाए दी भर्र से। नहीं, नहीं, तो ठीक है, हम बुलाई दी थे फोन कई के हाँ, और बतियाए लियो। लेकिन अब मिली, बात करी, हाँ। ओकरे बाद जो है अगर कुछ है, मान लो भैया, देखो विज्ञान बहुत आगे होइगा है, हाँ, हाँ। कुछ भी हो सकता है दुनिया में। हाँ। देख लो, लड़के बिटिये बन जाते हैं, बिटिये लड़के। बिटिये लड़के बन जाते हैं, सही बूढ़ जवान भी बन सकत है, कोई बड़ी बात नहीं है। हो ऐसा चीज तो भैया बुलाओ उन्हें, देखी। चलो ठीक है, हम फोन लगाई थे। हाँ, हमें घरे, काल मिलवाओ। हाँ, हाँ, घरे तोहरे आवत हैं, सीधा लइके हम आई थे उन्हें। मिलवाओ तब तक इन्हें छोड़ब ना, इन्हें दोई का तो हम मार गिराई। आओ साहेब, आओ, बस पहुँचे वाले हो। ओहे साहेब, हाँ? हमार भाई जितना भी पैसा जमा करवायो, 10% कट दई दिहो। अरे ठीक है, मैनेजर से बात कर लो ना, मिले, सब कुछ मिली, काहे परेशान हो यार? ए, यहाँ आओ, यहाँ, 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 यहाँ। अच्छा, पंचायत लगा है? हाँ, हाँ। मने कोई समस्या तो नहीं है? ए, समस्या कौनो नहीं है चाचा। ऐसा है, यहका ट्रेंडिंग चल गवा है पूरे देश में। बहुत बहुत बुढ़वा रहे, यहका बनाए दिन है, 16 साल से लेके 22 साल के बीच में है, बहुत घूमत है ना, जनसंख्या एक पाए तो बढ़ रही है देश में। नाती से छोटा हो जाओ। तब और का? ये जान लो, एक ही ट्रेंड ये में चल गया है, हम लोग तो अभी मशीन नहीं लाई पाए। हम लोग, अच्छा चाचा, हमें बताओ कै साल के होबे? अरे भैया, होबो कम से कम 30 साल से तो ऊपर है हो बाबू। 30 साल? जान नहीं पायो, 57 साल इनका उम्र रहा। हैं? गए मशीन में बैठे, एक हफ्ता मसाज भवा, आई गए 20 साल, 25 साल के उम्र देखात है। और इनके बताओ कितना उम्र होई? अब भैया, अब का बताई, मशीन के हिसाब से क्या जानी? ये 80 साल के रहे। हाँ। शुगर बीपी सब घेर लिए रहा। हाँ। लेकिन अब देखो मशीन के कलाकारी, शुगर भी चला गया, ब्लड प्रेशर भी चला गया, अब टहरत है ये। देखो, अगर आप चाचा 50,000 रुपया देबो, हाँ। तो इजराइल से हम लोग मशीन लेके आई, जवन मसाज 5 लाख रुपए में होत है, और अगर तू पहले पैसा जमा किया हो, तो वो मसाज तहार 50,000 में हो। हाँ, छूट चलता है ना। ऑफर है। और अगर भाई मशीन आवे के बाद में अगर सोचो करइबे, तो 5 लाख रुपए से कम में ना हो पाए। कोई चांस नहीं है तब। तो मने देखो, जैसे पैसा भैया हम पहले दे दी, तो का गारंटी है कि तू फिर अइबो मशीन लेकर? अरे गारंटी? गारंटी का बात करत हो काका, हम हन नहीं। हैं? मने हमरे संपर्क में रहत हैं, तो कहतो गारंटी का है? गारंटी कौन बात होई गवा? पूछो, इनके नाना के पैसा भी जमा कइके आए। हाँ, तब और का? हम देखो, अपने जमा करवाए, वारंटी गारंटी तो चाचा हम दीत नहीं है कुछ, क्योंकि हमें पास टाइम नहीं है ना। हम लोग भाई इतना परेशान है ना, बे मुरारी के वजह से चला आयन। मुरारी दूर के रिश्तेदार हो ना हमार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये वजह से अब आपका करवाए दी थे, नहीं तो कोनो ऐसा बात नहीं है जरूरी। अब ऐसा भाई ना करवाओ तो फाइनल बताइ दो, जाई हमरे। नहीं, ऐसा है, देखो, ठीक है, तो मने कुछ जैसे डिस्काउंट के तो मुरारी जब घर का ही हुए तब। अब देखो, 5 लाख का चीज आपका 50,000 मा करी था, अब और कितना डिस्काउंट चाहिए भाई? देखो, बुढ़वा से जवान बनावे के लिए यहाँ आदमी अरबों खरबों अच्छा, खर्च ये कर दे बताओ, यार। अब आपका चेहरा एकदम बुढ़नान बुढ़नान लागत है। अब यही एक हफ्ता मसाज भवा, तब एकदम चमकी चेहरा, लाइट मारी 20 साल घत इनके घर। तब सोच लो कि जब सुख लेखे शरीर के कि रुपया देखबो, ये आप सोच लो, अब हमें लोग का काहे क्या जरूरत भाई? खाली हम दुइ ठो लड़के बहुत क्या है तंग हमें, उन्हें खाली कूच के मरबे हन कस के, ओकरे बाद चाहे पुरनिया हो जाए, कोई दिक्कत नहीं। अतना हैंडसम हो जाबो, अभी लड़कियां तंग किया है, तब बिटिया तंग करे रही है कि बियाह कैलो। अरे एक से एक बिटिया लाइन लगाए रहे। तो का की नहीं, पेमेंट कब तक हुई? पेमेंट तत्काल होई। पेमेंट भैया करवाए दो ही लागे। अगर 50,000 में करवाओ हो तो ही लागे करवाए दो। अच्छा ठीक है, तब दिया जाए मुरारी, तोहरेन गारंटी है भाई। हाँ, हाँ, अरे अब हम तो हइये हन, हम कहाँ जाबे, हमहू जमा करा है काका। हाँ, जल्दी लेके आओ, नाव नोट के कैसे टाइम नहीं ना, दुई ऑफर बचा है, दुई ठीक है, राइट है, और का, ठीक है भैया। लाओ, लाओ, लाओ। गज्जू सही दे दी मने। हाँ, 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 देव, देव। गाँव नाम इनका गज्जू है, गजोधर रहा। ये मुरारी तो बादिन धैली नी ना, स्कूल वाला। पढ़ना वाला। हाँ, तू लोग मुरारी जानत हो। हम मुरारी जानी थे ना। अरे भैया, का बताई, गजोधर, गजोधर कह के हमार मजाक उड़ावत रहे। कहाँ ई गजोधर की नमवा जैसे वैसे गजोधरे हइये। वही के नाते हम नाम बदल दिया। जनता गलत नाहीं कहत रही, देखही में मेहर मटका लागत हो। हाँ, सही बताई। का कहत हो भैया? ठीक, पैसा लाई थे। हाँ, चलो पैसा लेके आओ। ए, ऐसा है ना, तोहरे घर में दुई चार आदमी होए तो लाओ रुपया जमा करा जो, नहीं तो फिर ये ऑफर अब मिल ना पाई। ऑप्शन नहीं है भैया। अरे, कौनो बात ना है, हमार कट्टा खाली तू बस, टेंशन तहार है। जब मसाज हो, देखो, पैसा ऐसे ना मिली। हाँ। जब मशीन ले आई, मसाज करे लागब, तब तुहे रुपया जब डायरी में नाम नोट करे रहो कि इतना जन से हम पैसा देवाए हैं। ई का बात कहत हो, हम पहिलन बताए रहन कि हमें पहिलन हमार कट मिल जाए के चाही। वही बात करत हो भाई, मशीन लावे इजराइल जाई, रुपया कम पड़ जाए तो हुआँ के दे, के दे? तो अइबो दे कि तहार बाप पहले ही बताओ। अरे फोन नंबर ना जानते हो इजराइल का यार ये। चलो ठीक है, छोड़ो, मशीनिया आवे के बाद तो मिली हमार पैसवा। हाँ, पैसा तब मिले। ठीक है। यार अंकल आया नहीं अभी तक। यार मुरारी लाल। आए तो गए। ये लो भैया, पूरे गड्डी है, देख लो। रुको यार पहले। हाँ, चलो, एक रखो, रखो रुपया, रखो अंदर। सेंट नाहीं मारे है नमहन। सेंट नाहीं मारे हो। हाँ। हमार कुत्ता के नाक है, रुपया तुम बताए जब कई रुपया है। पहले नाव नोट करो, पहले काका के पैसा तो धई लियो, चट से निकालो। फोटो खींच लेबे यार, नाव नोट फोटो खींचो, नाव नोट करो। तू? हाँ, तो आपने 50,000 रुपया मुझको दिया है। हाँ, दिया है। वो आप ऑफर के अंदर आपका मसाज होगा, आप जवान हो जाएंगे। हाँ, हाँ, ठीक, बाकायदा ठीक। वीडियो बना गवाही, गवाही का, गवाही का, गवाही, बोलो भैया। गजोधर। काका हमरे सामने 50,000 रुपया दीन ही भैया कहिया, उन्हें जवान बनाई है। ठीक है, ठीक है काका। ठीक है। मने कोई दिक्कत तो नहीं है? अरे बैठो यार, अब बहुत दिक्कत हो जाएगी तो। ठीक है भैया, वीडियो बन गया ना? हाँ, हाँ। तो ऐसा है, चाचा, अब हम कतरा दिन में हो जाई, पहले जल्दी हो। अब हम लोग जाए थे, हाँ। अबे दो जन का और करे खाए, कई कई तई कई फिर निकल जाओ, वो मशीन लेके आई। अरे ज्यादा ज्यादा तुम्हें 2 रोज के अंदर मशीन मिल जाएगी। 2 रोज? हाँ, 2 ठीक। 2 रोज में आई जाए? हाँ, हाँ, 2 रोज। मैंने पानी वाले तो जहाज चला रखे हैं ना। अरे हफ्ता भर के समय ले लो भैया, लेकिन जो है जल्दी तुम करो। काहे? पैसा उन्होंने लगाया, उन्हें कोई दिक्कत ही नहीं, हफ्ता भर एक टाइम तो ही दिया हो। चलो यार, देर होता है। ठीक है चाचा, नमस्कार। ठीक, नमस्कार। नमस्कार। ए, कपा लगी। गज्जू जान लियो, पहले बताए दी थे। हाँ। हाँ, कहूँ अगर कोनो ऊँच नीच भा तो तू ही पकड़ मारब। अरे कुछु नाहीं होई काका, हम हन नाहीं। हाँ, ठीक। जब कहेन हमहूँ अपना खत्ती जमा करवाए हन तब परेशान कहो। ठीक। तुहें तो यही लागे मसाज मिली, और हम्मे कहूँ जब हम पुरनिया होए लागा तब लिए। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है, जाई थे काका, हाँ? जाओ, जाओ। हे काका, हम न जाई परदेसवा। ए, ए मुरारी। ए काका, पा लागी। सुनो, पाए लागी, छोड़ो बादे में। हैं? ये बताओ, मशीन कहाँ है? मशीन कहाँ है? पैसवा ले गए तौन। मशीनिया वाले अभी ना आए काका। बौरा बनावत हो, बौरा बनावत हो। पैसवा तू ले गए ससुरऊ, तो मने मशीनिया वाले वैसे चलाए सीधे। अब ओनरे कहत रहे दुइये रोज में मशीनिया ले आइब, तो हम सोचा कि दुई रोज में तो तोहार काम होइगा होई। हाँ, तो काम होइगा होई तो तू न देख पौते, गौवा में जान न पौते हो। सही बात है, उसको तो हमें बतौते हैं जरूर। ऐसा ये है बताओ, हाँ। कौने गारंटी पैसा देवाई दियो रहा? अरे अब का बताई काका, गएन ओकरे ऑफिसिया पे यहाँ, तो ऑफिसिया तो एक महीना से बंद है। हैं? हाँ। बंद है तो तू ससुरो हमें काहे नहीं बतायो? अरे तो पहिले गएन तो हमें लगा ऑफिस ऑफिस बंद करके इजराइल गए हुइहैं मशीन लावे, लेकिन अब मशीन एक हफ्ता में आइ जाए के चाहत रहा ना, एक महीना भय बंद भय होइ गवा। फोन मिला। फोन लगाइत है तो फोनवे नहीं लागत है, उठौते नहीं लागत है, तो कहो तो मिला के देखाई। नाव गाँव, नाव गाँव बताओ उनके। अब हे काका, नाव गाँव उनके हम कैसे जान पाए? हैं? मने नाव गाँव उनके कैसे जान पाए? कौने गारंटी पर पैसवा देवाई दियो रहा गड्डी भर? अब ऑफिस बनाए रहे, हम गएन ऑफिस में देखेन, कुल बड़ा चमक धमक लगाए रहे, तो हमें लगा छोड़ थोड़े भाग जइहैं। समझ गन, समझ गन। हैं? तू ससुरो हमार पैसा खाई गयो है। हाँ? पैसा खाई गयो, निकाल, पैसा निकाल। नहीं काका, हैं? हम कहाँ पैसा, अरे मने हम पैसा खाए होते फटे हाल में घूमित। तू हमें ना समझाओ, हमें ना समझाओ। पैसा खाई गयो हमार, पैसा तो खाई गयो। ना, ना, ना काका, हम पैसा ना खाया है। नहीं, पैसा दियो हमार, हमार पैसा लाइ दियो, चाहे जहाँ दियो। तू कह रहा हमार गारंटी है, जब हम बोला वैसा कि कौन गारंटी, तू कहो कि हम बैठा हन, अब पैसा दियो। अब काका, काव बताई दी, भाग गए उन्हें, तब हम कवन गारंटी बताई दी? कौनो कंपनी भाग जाती आवत ही, तब ओकर कोई गारंटी एजेंट बनत है? हाँ? अरे, ऐसे कैसे साहब, तू पैसा ना देबो, पैसा ना देबे हमार? अब हमरे हइये ना है काका, तब कहाँ से देबे? गाड़ छोड़, बर्तन नहीं, हम तुहे का दई दी? हाँ? चल, बप्पा के लगे चल अपने। ना, ए काका। बाप के लगे चल अपने। अरे, वो लई जाबो बप्पा के लगा तो बहुत मारी। अब मैं पैसा चाहे 50,000 रुपया कहूँ, वैसे आवत है दादा, दो ट्राली गन्ना बेचे है। राम खाओ, राम खाओ काका, कुछ नहीं, कुछ नहीं।